दीदी। खुश रहा दखिनहा बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, पूरा परिवार सही सलामत रहे, और का चाही। अरे बड़की जिज्जी, आज भरी सभा बोलाए हो, का बात है हमारे जिज्जी, कौनो बात के डिसीजन लेवे चाहत है? अरे ये हमार देवरान लोग, नया साल आवत बाटे तो कुछ तो नया होवे के चाही। 2025 आवत बाटे हैं तो कुछ नया करो, ठीक है? हाँ, अब की हमरे पाँच मनई मिले के यह गाँव के एकदम टोला मोहल्ला में धूम मचाए देब, धूम। अरे जिज्जी, ऐसन कवन काम कइ के दादा धूम मचाए देबू, तनी हमरो सबके तो बताइबू। हाँ, जा घुघटारो, गजब कहा बाटे ना, तोहार घुघटारे तरह दिमागो रहि गे बाटे, दब गे बाटे। मने तबे तो बोलाए तोहरा सबका दादा। हाँ बड़की जिज्जी, तू बोला, जवन मेर कहबू, जैसे जैसे कहबू, वैसे वैसे हमरे सब करब। हमार इहे कहे के इरादा है, तो अपने टोला मोहल्ला में पड़ेदार में तो ज्यादा बस है ही नहीं, गाँव भर बाँटब तो ज्यादा प्रॉब्लम होइ जाई। तो खाली अपने टोला मोहल्ला खरते नया साल मनावे हमरे सब नंबर एक का है। चार ठी 16-15 इंचिया हउ ले आई डीजइया, ठीक है, डीजे ले आई और मिठाई ले आई, चाहे बर्फी ले आई, चाहे रसगुल्ला ले आई, ठीक है। और लड्डू वड्डू तो ओल्ड होइ गए बाटे, उतना लड्डू वड्डू मजा नाई आवत खाए में, जितना छेना रसगुल्ला बर्फी आवत है मजा खाए में, ठीक है। एका व्यवस्था कइ लेत हई। और एक एक ठी रुमाल, एक एक ठी रुमाल दइ देवा जाए, ठीक है, नया साल पाए गिफ्ट है। हाँ, और फूल वूल का तो इंतजाम हइये बाटे, देखा तू कितना हमरे पिछोरा फूल फुलान बाटे, तो ओकर माला वाला बना लेवा जाए, ऐसे पूरा स्वागत के लिए खूब नीक से तैयारी कर लेवा जाए, ठीक है। और सबेरे सबेरे न्योता दे आवा जाए घर घर कि आज यहाँ आवे का है। खूब धूमधाम से हैप्पी दिवाली मनाए, राम जने जीव जीव एकदम फूल का गदगद हो जाए दिल सबका। सबे का जाने कि हाँ, हमरे खानदान में नंबर एक का पतोह आइल बिया। अब का हमारे जिज्जी, अरे तुही तो एक पढ़ी लिखे हो, एमबीबीए पास जिज्जी, तू नहीं दिमाग लगाइबू तब के दिमाग लगाई हो? जान लियो डीजे वाला 400 रुपया ले ली, नहीं 400 नहीं, 800 रुपया ली। चार डीजे रही ना 16 इंचिया के, तो 800 डीजे वाला ले ली। तो हाँ, जो जेकरे जवन आती जुरी 500-500, 700-700 जे जितना जुटा पाई, मिठाइया में लागी पैसा, और कुल के इंतजाम रुमाल उमाल हैंकी वंकी। और हाँ, तो इहे कुल इंतजाम करे के बा, तो सब सहमत बाटे हमरे बात से? हाँ जीजी, सब सहमत है, हम तो दादा सहमत है, हम ही आज शुरू कर दे पैसा। हाँ, दे दिया वो सामान वामान जीजी हो, हमनी के ले आयो। अरे हमारे जीजी, कुल तो चीजिया होइ गए है, और गनवा कवन गइबू एका तो नाई बताऊ हमारे जीजी। अरे यार, डीजे पे लगेगा गाना, डीजे पे। वो जो नहीं ट्रेंड में गाना है, जो वीडियो वायरल पे है, अरे कबले जगा के रखी है कोमल शरीरिया के, है बलमा, है बलमा, है बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, है बलमा कदर न करे बाली रे उमरिया के। जाने भगवान कहत है ना हमार देवरान लोग, डीजे पे ऐसे नाच देबे गाना पर, कैसे नाच देब ना कि सबके देखे वालन के ऐसे मुँह बावे बावे रह जाए, राम और राम कह जाए, एकदम वीडियो वायरल हो जाए, वायरल हमरे डांसवा। अरे जिज्जी, तू ऐसे झक्कास है ये दादा, तू इतना गजब लागलू तो, अरे जदई तोहार तो कोनो जवाब नहीं है जिज्जी। हाँ, एक बात सुन ले, नया साल पर खूब खूब चमक धमक के सब रही, ठीक है? लाली, लिपस्टिक, मेकअप सेकअप, एब्रो ब्रो ना होए तो बनवाई लिहू, ठीक है? हाँ, खूब सुंदर मुंदर दिखक चाही, नंबर एक के ट्रेंडिंग में बहू देखक चाही पाँच जन का। हाँ, अरे हमारे जीजी तू टेंशन ना लिया, ऐसन मेर सजब हमारे जीजी कि देखे वालन के आँख निकल जाई, तू कौनो फिराक में हयू। फिलहाल हमारे जीजी एक गाना सुनाई दे तू ना, तो ई पूरा जान लो कंप्लीट हो जात है। हाँ, हाँ जीजी, एक गाना सुनाई दे, तोहरे मुँह से बड़ा नीक गाना लागत है, जाने भगवान। हाँ बड़की जीजी, सुनाई दे तू हमारी जेठान गनवा। अरे जब दादा सबके राय मशकरा एक्का है गनवा पे सुधियान है, तो काहे नहीं सुनाई? सुनो गाना हमार लहरदार। हैप्पी न्यू ईयर कहि के गले लगैती, हैप्पी न्यू ईयर कहि के गले लगैती, राजा जी घर चल अइता, बलम जी घर चल अइता। साँझ बोले चिरई सबेरे बोले मोरवा, साँझ बोले चिरई सबेरे बोले मोरवा, कोरवा छोड़ दे बलमू, कोरवा छोड़ दे बलमू, भइल भइल भिनसरा, कोरवा छोड़ दे बलमू, भोर भइल भिनसरा, कोरवा छोड़ दे बलमू, भोर भइल भिनसरा। छोड़ दे बलमू। उड़े उड़े मोरवा बगियवा में बैठे, उड़े उड़े मोरवा बगियवा में बैठे, तनी उड़ाई दे बलमू हो, तनी उड़ाई दे बलमू। भोरवा भइल भिनसहरा कोरवा छोड़ दे बलमू। भोरवा भइल भिनसहरा कोरवा छोड़ दे बलमू। भोरवा भइल भिनसहरा कोरवा छोड़ दे बलमू। उड़े उड़े मोरवा कुअनवा पे बैठे, उड़े उड़े मोरवा कुअनवा पे बैठे, तनी उड़ाई दे बलमू हो, तनी उड़ाई दे बलमू। भोर भइल भिनसहरा कोरवा छोड़ दे बलमू। भोरवा भइल भिनसहरा कोरवा छोड़ दे बलमू। भोरवा भइल भिनसहरा कोरवा छोड़ दे बलमू। अरे जीजी, जाने भगवान ऐसन गाना गाओ ना, जीव आनंद होइ गया जीजी हो, खुश होइ गया दिल एकदम। अरे का हो लोला लाल का नानी, आय? या बैठ के पंचायत करत हुआ, काम धाम छोड़ के दादा, आय? बौराई गऊ तोहरा सबे ही जवानी में। मने हो देखा दादा, दुनिया काम परा बाटे, माई बोलाए के पंचायत करत है। चल जल्दी कुल मिला भाग यहाँ से काम कर, हैं?